सीख ल्या। ला, ठीक है। अरे, गिलासवा तो भर द्या। भर दी? और का? अच्छा, ले, पैसा लागे एकर। गन्ना के जूसा बहुत मीठ है। मीठ है, ठीक है ना? हाँ, हाँ। हाँ, तो गलत काम नहीं, कहीं बढ़िया चीज लेके बेची थे। चला, ठीक। हाँ, बर्फ उरफ नहीं मिलाई। हाँ, ठीक है। हाँ। जाई? हाँ? जाई? अब पैसवा देबू तो जाबू, पैसा नहीं। का पैसा? अब भैया जो, अब रसा एक गिलास पीऊ जौन है, एका पैसवा दिया कम से कम। मैं पैसा वैसा नहीं। भाई, ये हरा से का पैसा लागे, फिर हम ना पिलाता हूँ। समझा करा, हमारी ससुरे में नैहरे नहीं है। अरे जहाँ ससुरे हुआ, जहाँ नैहरे, मामू ओसी ओसी हमकी नहीं मत करा, हमको पैसा से मतलब है, हमको पैसा दे। समझा करा। क्यों रे? अरे बेइज्जती वाली क्या बात क्या भाई, रस्सी लिहू जौन है, पैसे नहीं ना जौन है, ये कैसे होता है? चला बाद में ले ले, हाँ? नहीं, बाद में नहीं, पैसा हमका दिया। अच्छा, 200 रुपया दे रहे हैं, लावा काट। हाँ? अरे भैया, हमका 200 रुपया दे। छेड़ा तो हाँ। दौड़ी आवत जा गाँव वाले, गाँव वाले दौड़ी आवत जा। अरे यार। कवा? ये हमका छेड़त आ भैया। छेड़त आ। अरे यार, नहीं भैया, छेड़त नहीं ले यार। छेड़त आ तू। अरे यार, नहीं भैया यार। ऐसे करके गाँव में होता, धंधा करके बस छेड़त आ। अरे यार, नहीं भैया यार, ऐसा नहीं ले यार। ये कहा था हमके पैसा दे 200, कहा था हम का दे यार। कितना बिगले तो छो एक जो। कितना दिन तो जोड़ा भी। अरे यार भैया, पैसा नहीं तो दे है यार, झूठ बोल। अरे यार, झूठ बोलत क्या है यार? अरे यार भैया, झूठ बोलत क्या है बाबा? धंधा करता है, इतना ही गाँव में आके। अरे यार भैया यार, गजब यार, चूतिया बने भाई, आज के बाद हमें